और भागने की कोशिश मत करना, नहीं तो दौड़ा के मारेंगे, बता दे रहे हैं। ठीक है साहब। चलो, अभी थाने बताते हैं। बैठा। बैठ। अरे यार, अगवा मुँह ना करा। बैठ, बैठ, देख मत। चेला। हाँ बाबा। हमरे भाई हिम्मत नाहीं ना, पूरा गाँव भ्रमण करत करत गोड़ थक गा है। ए, हाँ। होश में रह, ना तो तनख्वाह ना देब, जाने के नहीं। का बा चेला? सिर्फ बाबा बनाए तो ओका कमाबी ना बस, समझे? हाँ। रियल मालिक हमइन, एका जिन भूले। अच्छा मालिक, फैलावा आपके मीज दी गोड़वा। और हुआँ चला मीजे, उछी लगता और आके बाबा तो। ये कमाई ना वही जंगल में बैठी। चला मीजा। एक मिला गया। रुका बे। ए, चला, एक मिनट, चला। हाँ बाबा। ये गड़िया तई देते, एक जादू दिखाई तोका हम। अरे यार, कौन जादू तू सब देखाउबे? हमका बाबा उबा के ऊपर विश्वास ना रहा। मतलब हमार बात सुना पहले, चला। गड़िया दे, 50 रुपया दे। ये मतलब पूरा गाँव भ्रमण कर गया तो टंकी फुल हो जाए एकदम। बात रियल है। चार जने के ऊपर ट्राई कर चुका ही, टंकी फुल के दे, यही 50, 100, जितना तोरे पास होए, 50, 100। जवन हो तोरे पास। 100 के अंदर वही। पर हम पीछे बैठा रहब। नहीं। नहीं, नहीं, तू ही खड़ा रह, तो तुरंत ही मिलब ना। मंतर करिए, फिर काम ना करे। मंतरो करिए। यार, एक तो 50 रुपये के तेल कबो कबो डला ली। और अपाची तो? तेलो ज्यादा पियत है, जनता यहाँ। फुल कराए ला, फायदे में रहबे 50 रुपये में। कहो, 50 रुपये में टंकी फुल? हाँ। एकदम फुल। सिर्फ घुमा के लाओ बस। एक जने फिर हमरे साथे खड़ा रहा। खड़ा ना रहबा यार, दुई जने यही बात। मंतरवे न चले भैया। एक जने हियाँ रहा, डिस्कनेक्ट ना होइ जाए मंतर। यार, बतिया सही कहता है यार। हाँ, तो लावा दे। सोचा जिन, जल्दी करा। ए यार, पर तोरे सबके ऊपर कौने बात से विश्वास करी हम? अब यार, विश्वास कौन दिलाई हम तोका? अरे, विश्वास करना भैया, हम पूरा बाबा जी हैं हम। अरे, शकल देख लेना। अरे यार, का तोरे शकल पे लिखा है कुछ? भैया, अब विश्वास ना दिलाए पाउब, ना फिर रहा दे, जा आगे जा। जा फिर जा। जा। अरे, चला। जब तोका तेला ना चाहे, जा फिर। नहीं यार, हमका विश्वास है तोरे ऊपर। जब तू ऐसे बात कह सकत है, हम फुल हो सकत टंकियो हम जानता है। तब भी ऐसे आठ नौ मनई टंकी फुल एकदम। नहीं भैया, ले बिल्कुल ले जा गाड़ी, टंकी बाबा फुल पकड़ा के लावा। हाँ ना, ला पैसो ले जा। बाबा पकड़ा। ठीक, ठीक। तब तो मंत्र और तेज चली। 40, 60, भैया 70 रुपया बा यार। बस उतना बहुत है। दुइ ठो डिब्बा में एक्स्ट्रा भरे हुए तेलवा। ले, ले, बिल्कुल तुरंत। मोबाइल ले चले, मोबाइल ले जा। मोबाइल हमका दे दे। टंकी फुल करा के लेके आया। हाँ, टंकी फुल रहे और 5 लीटर डिब्बा में तेल ना। हाँ, हाँ। एक्स्ट्रा रहे। मोबाइल का कथी आए के बाद ले लेबे आप। हाँ, मोबाइल गाड़ी दोनों लेबे यार, तू तो। अच्छा, ठीक है, ठीक है, चला। हाँ, जा, फुल करा के आया। हाँ, चलो, तई हटा तो। बाबा बैठा। चली। एक मिनट रुक जा, ई रहा, एक मिनट। ई रहा, आँख मुना, आँख मुना का। एक मिनट रुक जा। मंतर पढ़त है यार, बाबा पढ़े ना देते, हमरे कहाँ इनके करा। चला। इनके करबे मंतरवा। जा, ऐसे खड़ा रहा। अखिया बंद करी। हाँ, रुक जा, रुक जा अभी। जा, तेल डलावे से फुर्सत मिल जाए अब हमका। आँख मुना। ठीक है, अगली बार कब मिलबे भैया? अबे तुरंत 5 मिनट मिलता है, ऐसे घुमा के लावत है। हाँ, जा जल्दी आवा। गए यार, उनका आधा घंटा होइ गया यार, अबे अउबो ना भएन। हमका लागत है टंकी के साथे साथे यार टैंकर फुल कराए देंगे का, जना हमका जिंदगी में तेले न डलावे क होए। पर यार गौने हमार छोट के है, टैंकर तो ना भर पाए इतने में। सारे लूट तो ना लेन हमका हमार गड़िया। वही फोनो दे दी नहीं। कौनो में गएन सारे ने। चेला। हाँ बाबा। अब तो जितना भ्रमण के लिया, कुछ काम बन गया। हाँ। एक गाड़ी मिल गए। हाँ। 60-70 रुपये मिल गए। हाँ। आधी रुपया बांट दे हम से। रुपया हमन से न बटे, गाड़ी हमार रहे। गाड़ी तोहार है, पहले एक बात सुना। 1.5 लाख के गाड़ी अटे। हाँ। वाह, ये मिला और। ए भैया, रुक जाओ। एक मिनट भैया, एक मिनट। और बच्चा, का हाल है? ठीक है बाबा। तू हमका परेशान लागत है बहुत। नाहीं, अही तो थोड़ा बहुत परेशान। देख्या, बताए ना। अरे, हमें पता होइ गया ना कि परेशान है। बच्चा कहाँ जाता है? जात रहे बाजार दवाई लावे। दवाई लावे। जादू देखबे? दिखाई दे जादू, कुछ फायदा होए हमारे फिर। अरे, फायदा होए, फायदा होए। ये यार, तोहार टंकी फुल होइ जाए। ई तेल के? हाँ। तब तो यार ठीक है। लेकिन 50 रुपया लागे। 50 है यार। हाँ, तो देखा, देखा, ऐसन ना, ऐसन गाँव में घुमा के लेके अउबे, तोहार ना पूरी टंकी फुल मिले। ओहो, घुमाए फुल होइ जात है? हाँ। अपने आप ऑटोमेटिक। हमहू बाबा बताए दे विद्वान, बाद में जने हमहू घुमा के ऐसे फुल कर लेओगे। चलो ठीक है। चलो ठीक है, उतरा गाड़ी पर से। 10 दिन कोर्स करे के पड़े हम, मतलब हम सब साथ ही। हाँ, तो चला, जूस करते हैं कोर्स। आज से ना है। पहले गाड़ी से उतरा भाई, मंतर मारी, तोहार टंकी फुल होए। पहले इस्तेमाल कर ले, ओकरे बाद विश्वास करे। हाँ, ठीक। हाँ। ले, हम उतर गए। एकदम रियल रहे। ले पकड़ा एका। एक ठिन बच्चा खड़ा हुआ, एक ठिन। ए, हरिया, हरिया। अच्छा, हाँ, यहीं कर दिया। बाबा मंतर मारा। एक मिनट। बाबा, हमका जिन मारा, गड़िया के मारा ना, टंकी होके फुल हो गया। 5 मिनट खड़ा, आवत है यहाँ। ठीक है। 5 मिनट का आधा घंटा होइ गया। कहेन एक राउंड घुमा दी, तेल एक टंकी फुल होइ जाए। अब हमका डॉक्टर के जाए के देर होता है, अब लेट होइ जाए, अब डॉक्टर उठ के चला जइहैं। हमका लागत है ढंढबालिन रहन का इन्हन दुइनों। चलते ही पहले रिपोर्ट लिखाओ, ओकरे बाद। साहेब, 50 रुपये में टंकी फुल कराओ के एक जने गाड़ी दे, अबे तक गड़िए ना लौट के आए हमार। बेवकूफ हो क्या तुम, हैं? नाहीं साहेब, होशियार तो बहुत है शकल से। 50 रुपए में टंकी कैसे फुल होगी? नाहीं साहेब, कहन मंतर मारा और ऐसे गाँव घुमाओ, फुल होइ जाए टंकी। चलो ठीक है, फिर घुमाने दो, फुल हो जाएगी, पहुंचाएंगे। साहेब, अबे लौटबे ना भएन ना। तो क्या करें हम यार? साहेब, वो उनके नाम एफआईआर लिखा। यार, तुम लोग ना, चलो बताओ। साहेब, करिया करिया कुर्ता पहिने रहेन। ब्लैक कुर्ता। हाँ, एक जने के मोछ दाढ़ी रही। मोछ दाढ़ी। शकल से जैसे झेंगुर लागत रहे। अबे पागल हो क्या? झेंगुर कैसे इंसान हो सकता है? नाहीं साहेब, एकदम पातर के रहेन। साहब नमस्ते। नमस्ते, क्या हुआ? साहब, गाड़ी चोरी होइ गई हमार। गाड़ी चोरी? पहले ऐसा करो, कुर्सी वो उधर है रखी, इधर लाके बैठो। हाँ, तुम बताओ अपनी। साहेब, इनसे पूछा पहले। साहेब, हाँ। 50 रुपये में तेल के टंकी फुल करे के झांसा देन बाबा रहन, गड़िए अबे तक ना लेके लौटन। साहेब, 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 सेम ऐसे हमरो भय बा, हमरे साथ ऐसन भय बा। कहाँ पे हुई ये कांड? साहेब, हम बताई? हाँ। हमरे गाँव जब पहुँचे लागा, अरे, तुम्हारा गाँव कहाँ है, पहले ये बताओ यार। चौबेपुर। हाँ, बोलो और आगे। पक्की से उतरबे न, हाँ। बाएं साइड चकरोट लगा है, उहे पकड़ के जात रहिए, आगे तिराहा मिले। हाँ। तिराहा पार करके 10 मीटर जइहे, तो सरसों खेत है। बस, बस साहब, वही हमरो भाई। एक ही स्थान पे दोनों लोगों की चोरी हुई। हाँ साहब, हम दवाई के जात रहे ना, ओकरे अगुआ बाजार के जौन तो तुम लोग यार मूर्ख हो खुद, हैं? टंकी ऐसे कैसे फुल हो जाएगी 50 रुपए में? साहब चलाए से। चुप! कान का साहब ले रहन माला ऐसे ना, ऐसे अब बोलो मत, ठीक है? चले आते हो रिपोर्ट लिखाने। ये मामला बहुत ज्यादा जो है संगीन है, इस पे तत्काल कोई कार्यवाही करनी पड़ेगी। हाँ साहब, माँ जौन आटे नई गाड़ी यार। अरे, नई गाड़ी हो, पुरान हो, चोरी तो चोरी होती है। चलिए ठीक है, आप लोग जाइए, ठीक है, जब हम पता लगाएंगे, अगर मिलेगी गाड़ी तो पहुंचवाएंगे, ठीक? ठीक साहब, जल्दी मिल जाए। अबे यार, एकदम पागल हो क्या? साहब, और हमरे पास गाड़ी ना, ना हुआ के लिए बस। हाँ, तो गाड़ी नहीं, पैदल चलो यार, जब टंकी फुल होगी तो आएगी। जाओ, भागो यहाँ से। चले आते जाते हो। साहब, थोड़ा जल्दी हट जाए। हमें कुछ दिमाग इसमें लगाना पड़ेगा, ऐसे नहीं चोर पकड़ में आएंगे। ए मालिक, हाँ? एक साइकिल वाला तो आवत है बा। तो साइकिल में का तेल भरबे? तेल ना भराई के है यार। हाँ, तो ओकर लूटी न पउबे, चला। काम बना, वह गाड़ी वाला आ गया। रोका। और बच्चा, कहाँ जा रहे हो? बहुत साँड़ा समझता है अपने आप को। के है भैया तू से? हम जादू दिखाई थे, 50 रुपये में टंकी फुल। का बात करे यार? और का? एकदम फुल। हमका परेशानो लागत है बहुत। बिल्कुल, हम बहुत ज्यादा परेशान है, ये गाड़ी से उबियाइ गया ही। अरे हम सही करब, बस एक राउंड गाँव मारब बस। तुरंत टंकी फुल, एको मिनट न लागे। तेलवा ऐसे बहे, टंकिया उ गड़िया खड़ी करबे तो। अच्छा अच्छा, मतलब असल में यार थोड़ा हम सोचत रहे कुछ। हाँ। हाँ। और अगर मोबाइलो दे देबे ना, 5 लीटर एक्स्ट्रा। अच्छा। तेलवा। हाँ। तो मंतरवा कैसे मारत, हम मार के एक दाईं देखावा। मारा, मारा, गाड़ी पर हटा, गाड़ी बैठी तो। नहीं, गाड़ी पर ना बैठा। अरे तो दोनों जने कामे करे ना, मंतर बैठब तो। हमहू बैठब ना। मंतर मारा इनके ऊपर यार, पहले देखा। ए, पहले मंतर नहीं है बे, पहले बता दे पूरा सिस्टम है कि का कैसे बा। होई गया बस। बच्चा, सब एकदम फिट है। 50 रुपये तेल भर के लावत ही। अच्छा। हाँ। 50 रुपये चाहिए? हाँ। आवा। 50 चाहिए, 50, 50। बे जानता ना हमका के है। मार के, मार के है? अरे, दरोगा। काहे मारता? काहे मार रहे हैं? चलो थनवा में बताते हैं काहे मार रहे हैं। साहेब। साले ऐसे करके गाड़ी कितनी चोरी कर रहे हो तुम लोग, कितनी कंप्लेन आई है? साहेब, हम सब मजाक कर दे, खिलवाड़ करी। खिलवाड़ कर रहे हो तो दो गाड़ी चोरी किए, क्या हुआ उसका? हम लोग नहीं चुराए। नहीं चुराए? हैं? झूठ बोल रहे हो? हैं? केउ दूसर के चुराए हुए, हम ना चुराए, हम सब खिलवाड़ करी बस ऐसे। कौन है तुम्हारे पीछे और? नहीं साहेब, हमारे पीछे केहू नहीं आया आप यहाँ। हम नहीं बेवकूफ, ये काम कौन करवाता है तुमसे? साहेब, केहू करवात ना, अपने से करी थे। अच्छा, अपने आप से करते हो? साहेब जी। एक काम करो, चलो गाड़ी पे बैठो। आओ चलें। बैठो और भागना मत, बता दे रहे हैं। ओए, गाड़ी हम चलाएंगे। साहेब, आवें। और भागने की कोशिश मत करना, नहीं तो दौड़ा के मारेंगे, बता दे रहे हैं। ठीक है साहब। चलो, अभी थाने बताते हैं। बैठा। बैठ। अरे यार, अगुआ मुँह ना करा। बैठ, बैठ, देख मत। साहेब। क्या? गलती हुई है। गलती, चलो, अभी वहीं लठ गिरेगी तो सब समझ में आएगी।